अरे मेहर बतवा। गजब जमाना आयो, मेहरारू के गाँठ छिलवा दे जा। और ये तो ना होई। मार तो पूरा मर्द समाज के बेइज्जती करा दिया था। अरे बड़ा मनसेधू भाई, बतावा तो आवे दे। कहाँ बताए, सारे कुछ तबीयत खराब है, कुछ करे मन नहीं करत। ए बाबूजी, का करत हो? हाथ गोड़ धोए आ रही है नलका पाओ, तू कहा था ये तार तड़ी निचवा गिर गिरा। जाना तुम्हार सड़ी देख लिए नीचे गिरे रहा। हाँ, उठाए धइल ऊपर। मैं बता दी, मैं गंदा हो गया तब। हाँ, कहू कहा था धइल लेते। वैसे भाजी का करत रहो? हाथ गोड़ धोए चलता है, आज जड़ा देखता है, बीमार है, तब ही नहाब ना हाथ गोड़ धोए। अरे नहाए ले तू, गन्हात रहा तू हरदम देखी थे। अरे हम गन्हात रहे, तू सूंघत है का? हम गन्हात है, महकत है। अब देखा लगे ही महकत बा, थोड़ थोड़ बदबू आवत है। एक एक मनई जब हम गन्हात है, त हियाँ ही ना जाता ना। अरे तोहार उ गिरे रहा, तबे बता दी ना, क्या था ये क्या? हाँ, जा, अब बताई दे, ना, हम आपन ऊपर धइ ले, गन्हौरो मन्हौरो मनई लगे, हम ना थे, यहीं बाटा अगले बगल। हाँ? भाई नहीं है इनका। नहीं बाटेन त नहीं। कहाँ गए? बम्बई गए। बम्बई गए? हाँ। तब तो अकेले ही हो, हम जानता ही तो। और का, चार जने ही? ठंडी में जड़ाता वो तो। रजाई ओढ़ी थे, जड़ात नहीं। रजाई ओढ़ा तो? हाँ। ठीक, तो तब हम जाते हैं। हाँ, जा। रात का आओ। काव करे रात का? हाँ, ये धरू नहीं के 70 जगह एने ओने, ओ मुँह मारत हन, गन्हाई हम्मे बतावत हन, चाहे अपने बतावत हन। काव कहा था भौजी? कुछ तो नहीं। अरे जौन कहा कोई तेज तेज काम हो सुनी ने। हम तोहका काव कहा, कुछ नहीं कहत हन। ई बताओ, 72 ठो पटाए हा, तब हमारे पीछे पड़ा है। ना है भौजी, असल में 72 ठो पटाए रहे हैं, तो एक और का को जा छोड़ चली गई, बाकी 73 ठो पेंडिंग में है। असल में ना लाइन आए तो लेकिन उन्होंने भाव खाते हैं भाई। असल में उन्होंने भाई गोर गोर है, जौन करिए रे, वो तो छोड़ चली गई, गोरकिन भाव खाते हैं भाई। भगवती जाड़ू नहीं के, उन्हन बिजली उजली मारत है क्या? बिजली नहीं मारते, लेकिन 440 वोल्टेज की झटका जरूर मारत। तब तो तू तो टांग उठा के निकुरु जाबा। काहे निकुर गया? अरे सब कहा थन वोल्टेज पे छुए के ना चाही, बहुत तेज करंट मारत है। असल में भौजी ने वो एकवा करंट है। कौन एकवा? ई वाला करंट है। ओमे दिक्कत ना हो, चाहे जितना करंट हो। जी, तब हम जाई? हाँ, हाँ, जा, जा। तब, कब आई? कहाँ आउबा? अच्छा, ना आउब, जाते ही। चला जा, तो मार तू ज्यादा ही चला करता है। के छुआ था? ऊ भौजी चेक करत रहे, हम कहे देखी तोहरे अंदर वो करंट हो बा कि नहीं, मारत है कि नहीं। भगवती जाड़ू नहीं के इनका हम लड़की कह दे, जैसे हम एकदम बकलेल समझे हैं। कतौ मेहरारू के अंदर करंट होत है, लेकिन न देख, ये धरन 50 जने पहुँच जइहें। दुनिया खात है, गोड़ धोवे में अपरंपार भके एक एक मनई परा हन, काव कहै। का है ये धरू के एक एक हवाला बताए, सोचबई करी है कुछ देर ले। चलिए, महू जाए, कौनो काम वाम करी। भगवती धरू नाई के, बैठ तू मोबाइल देखत हा? का करी और? कहाँ, कहाँ हेर के चली आवत ही? हाँ, का करे हेरत चला हो? पकड़ा घास छोला। अच्छा। अच्छा, का छोला मनई है? छेदू घास कहाँ छोलत हन? मेहरारू छोलत हन, बता, बताओ। हाँ, तब मसेदू खाबो ना खातन, खाए बदे बढ़िया, बढ़िया लेके आओ बनाई के। अच्छा। हाँ, रोज के नमक तेज हो जाए तो चल्ला लागत जाओ। अब है राजू, यहीं छोलब रोडो, यहीं घास वहाँ कुल, यहीं कहीं मेहर बसा वही का ही। हम ना जानी, चला घास छोला, हम छोलब ना घास। का बड़ी जननी जिंदगी दुर्दशा ही बे। हरदम उहे मोबाइल लग बैठे रही। अच्छा, अब जा, दिमाग ना खराब कर। हम ही बैठ के रखब ना, मैं तो फिर मोबाइल चलावे लगब। अरे, तो कौन बलाए ना यही मेहरारू, जो ने बैठ के रखबू? तो बिटिनी तो लगता ही है, हाँ। चकरोट बैठ के आवत है, निक निक आवत है, अच्छा। खराब खराब। का बात है? हम घूमत रही हैं, इनका वो जगह ना जात बैठे, चकरोटे बैठे ही आवत है। और कहाँ बैठे? क्यों घरे बैठे? मने यार बैठा नहीं, लखत रही है, कान से आई जाए। चंचना जी। का छोलत है, छोले के? हाँ, छोला हाली, हाली। हाँ। अरे, मेहर बतवा। गजब जमाना आयो, मेहरारू के गाँठ छिलवा दे जा। अरे, मेहरारू के ना होई। मार तो पूरा मर्द समाज के बेइज्जती करा दिया था। अरे, बड़ा मनसेधू भाई, बतावा तो आवे दे। चुप रे, चुप रे। मेहरारू बैठी हुई है। ए, ससुर के नाती घास छोलता का। अच्छा, ये बताओ, मेहरारू हमार बैठी, हम बैठाई, चाहे मुड़े बैठाई, चाहे भुईं बैठाई, तो तोहार काहे मूड़ पिरात है? अरे राजू, पूरे मरा समाज अरे रुक रे भैया, भैया रुक, रुक। बात सही कहा, तो आज मेरा चाहे मुड़े बैठा, चाहे मुड़े बैठा, वो बात सही है। लेकिन ये जौन है, अच्छी बात है ना। अच्छी हो चाहे खराब हो, हमारे लिए अच्छी नहीं आई। अरे भाई, ज्यादा ना बोल दो, हाँ? बोल। ए, जौन बटेरे बाटा ना, डाल दे खुरपी, ये जान लिए। अच्छा भाई, ये कहाँ डरबा? निकल जा, धीरे से ना, मूड हो खराब। लेकिन गजब छोला है। चला, चला, हो गया। लज्जित करम करे बे, मेहरारू कौनो इज्जत बा तो जो रहा घास छोलता है। अच्छा, जे चुम्मा, ए, तू भी यहाँ बैठी हो, बेइज्जती करवाओ तो घास छोलवाओ। अरे तो जा, बोलने पाओ तो। ए, ए, ए। ये का हुआ? ये है का? चला जा, जा ना, उठा, ना, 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 अरे, नहीं दे दो। ए भौजी, ढेर बोल दे, हमरा भाई। सीधा बात हो के। ए, हमका एक किना के, हमका कह दे अपने मेहरारू दोनों दे। समझावत है, कब्बे समझ में ना आवत हो, ए? का दोनों लेबा? मारा है ये धरे। मार तो। मार, मार। आ, ये छिनरा। अरे, ये का हुआ है? छिनराई जी नहीं आवा करा, बताई देत है। छिनराई नहीं आई है, समझा? निकल ले, बात है। निकल ले। तारे मेहरारू कहते खिदे हमका, हमें दोनों दे दे। मेहरारू, अरे, चला दे रहा था ये। तो ना खाए। जा, जा, जा। जा, जा, जा। अबे और मार खा भाई। जा, भाग, भाग, भाग ना, चल निकल। चल निकल इसमें से। मेहर बस, चल। हाँ, हाँ, भाई, मेहर बस, चल। जा। हाँ। लगा जिन पर ना काटा पा है।